भइया, ए भइया। का हुए माई? ए भइया, अब तू तीन भाई रहे, तीनों जने के पढ़ायन लिखायन और शादी बियाह कइ दिहन। अब देखा तोहरे तीनों जने के बाल बच्चा होइ गवा है। अब उहे तोहार छोटकी बहिन बची बा भइया बियाह करे का। हम इहे चाहत है कि कहूँ बढ़िया घर दुआर और अच्छा लड़का देखि के अपने बहिनियो के शादी वादी कइ दिया भइया, हमहू गंगा नहाई। हाँ, अम्मा सही कहती हैं। आजकल के जमाना ठीक नाई ना, समय बहुत खराब चलत बा। बिटियन का ज्यादा दिन ले नाई रखे के चाही, जल्दी शादी बियाह कइ दिया और जाए अपन घर दुआर संभारे। हाँ भइया, समय बहुत खराब चलत बा। समय रहते बिटियन का शादी बियाह कइ दिया, जान लिया वही में भलाई बाय। कहूँ नीक घर दुआर देखा भइया, और लड़िका अच्छा हेरा, देख दाख के हमहू बियाहवा कइ दी बिटियावा के, दोखे पापे छुट्टी पाई। अच्छा ठीक बा माई, आज जात ही हम मोटे काका के लगे। एक दिन हमसे वह कहतउ रहे भलकू कि अपने बहिनी के सदिया करबा, तो हम कहे नाही काका, अबहीं नाय। जा वनही से बातचीत कइके कौनो बढ़िया घर दुआर देखि के और रिश्ता पक्का कइ दिया। अच्छा ठीक बा माई, जाई यही लागे मिल लिए, वहीं घरा होइहें, नहीं अब चला जइहें सोसाइटिया पर तो मिलबो न करिहें। जा जा भइया जा, जल्दी जा, फाइनल कइके आया। चला अम्मा, फुलौरी छाने है, खाई लिया। बड़ा तोहन का फुलौरी पकौड़ी नीक लागत है। अरे तला भुना चीज तिनची कम खावा करा, नहीं पाचन क्रिया खराब होइ जाए। बूढ़ा नाही तो पाचन क्रिया खराब होए जौन होबे करे, ई कहा हमार तेलवा वराई जाए। चल तू ना काव जाम होई गयो। हेलो, अरे भइया, अब इहै कुल करबा? तोहार मजबूरी देख के तोहका हम उधार देवाई दिहन, और तू लौटवई ना आवत ह। बार बार हमसे आए आए कहत हैं कि हमार पैसा देवावा, हमार पैसा देवावा। अरे आजू काहे ना उनके पैसवा दइ दिया थे? 2 दिन मा, 3 दिन मा, अरे आजू 2 दिन, 3 दिन हरदम इहे तू कहत है। आखिर 2 दिन, 3 दिन कहिया तोहार होए, हैं? बतावा। सीधी सी बात बा भइया, एक हफ्ता के अंदर उनके पैसा लौटाई दिया और ना भैंसी अपन लाइके उनके दुआरे बांधि दिया। हमहू पाई झमेला से छुट्टी। अरे यार समझा करा, तोहरी जाती हमरो नक कटी होत बा, हैं? जय राम मोटे काका। चला ठीक बा, फोन धरत हई, हफ्ता भर के अंदर में पैसा उनके दइ दिया, ना फिर तोहार भैंसी लाइके उनके दुआरे हम बांधि दियब। हाँ, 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 ठीक बा, धरा। राम राम भइया, राम राम। कहा कैसे आज बहिरियाना? बैठा, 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 कुछ चाय नाश्ता मंगाई। अरे ए बिटिया फुलझरिया, तनी चाय बनवाए लाओ अपने माई से, मेहमान आए हैं। अरे रहइ दिया काका, चाहवा हम पी के आवत हई। एक ठो बड़ा जरूरी काम रहा, तुमसे वही मारा आयन है। कवन काम भइया, कहा? हे काका, वही हमरे बहिनिया के ताईं कौनो बढ़िया लड़िका हुए तो बतावा, सदिया करे के बाटे। अच्छा, एक लड़िका बहुत बढ़िया मिला रहा है, वही मारा तुमसे हम पूछत रहन, तू कहा नाही, अब हम अपने सढ़ुआइनिया के बियाह कराई दिहन वसे। अरे तो तब कौनो विचारे नाई न रहा शादी ब्याह के। चला ठीक बा, टेंशन ना लिया, दुई लड़िका के रिश्ता और आए बा हमरे लगे। तो ठीक बाटे, वही दोनों के बारे में अच्छे से जानकारी कइके हमें बताया। अरे जानकारी वानकारी हम सब लइके बैठा है। देखा, पहिला लड़िका जौन बतावत है, उ अकेला ही बाय, ओकरे खाली माई हईन, न दादा हैं, न भाई हैं, एक्कौ न बहिनी हैं। और घर वर बढ़िया बाकायदे बनाए बाटे। और कम से कम नाहीं तो 20-25 बीघा खेत बाय, बगिया बीरौ बा, जमीन जायदाद ओकरे बहुत बा भइया, बस खाली इकलौता बाय। नाही काका, कौनो बड़ा परिवार में रिश्ता बतावा, काहे से अकेले जे रहत है ना, ओका झुंझुआते बीतत है जिंदगी भर। अब परिवार में रहिहैं तो अपन सुकून में रहिहैं, परिवार के बीच में रहिहैं तो सुखे दुखे उनका कौनो दिक्कत परेशानी ना होए। इकलौता लड़का जान लिया कौनो वैल्यू नाहीं रहत भइया। अब्बे टोला पड़ोसी सारे जबर होइ जाए तो धइ के दबाए रहत है। हाँ, हाँ, सही कहत ह। अब्बे दुई चार भाई जहाँ रहत है भइया इकट्ठा, तो पड़ोसियो देखे कांपत है। तो ठीक बा भइया, एक रिश्ता और बा हमरे लगे। चार भाई हैं और चारों भाई कमात है। घर दुआर बना बा, खेती बाड़ी बा, मतलब भर का अपन भरा पूरा परिवार बा। सबके शादी होए के बा, यही छोटकन के शादी करे के बा। कहा तो उहे वाला लगवाई। उनके घर में देवरान, जेठान, नंद, सासु, अजिया सासु, काकी, चाची सब रहिहैं। अजिया काका, बस इहे वाला रिश्ता हमें बतउबे करा, इहे वाला फाइनल करा, हम जात ही अपने अम्मा से बताउब। ठीक बा भइया, अब तोहरे मोबाइल पर हम फोटो मंगाए के भेज देबे और अपने घरे सबका देखाई दिहा। ठीक बा काका, अब हम चलत हई, तू खूब अच्छे से जांच पड़ताल कइ लिहा, ओकरे बाद ना होए तो बिहाने चला जाए, देख ही आवा जाए, अपन पक्की पोढ़ी कइ लिया जाए। अच्छा ठीक बा, इहे चार भाई वाला ना? हाँ, हाँ काका, उहे चार भाई वाला। भरा पूरा परिवार रहे तो समाज में रहिहैं, थोड़ा इज्जत से रहबो करिहैं। ठीक बा भइया, तू जा घरे, अब हम पता कइके फोन कइके तुहें बताउब। तो फिर चलत हई काका, राम राम। राम राम भइया, जय सीताराम। अब बतावा भला, सबेरे गवा हुए लड़िका हमार, गवा गेदहरा देखे अपने बहिन ताईं। अब एतनी जून होइ गए, अबहीं लौटा नाहीं, का जानी कहाँ बाटे, का जानी का करत बाय। अरे अम्मा, काहे एतना परेशान है? गए हैं, अब्बे कुल पता कई के अउते होइहैं। अरे भैया, आइ गया। अरे काव भा भैया, मिला एक्कौ लड़िका कि नाय? हाँ माई, मोटे काका से पता कई के आवत हई। बहुत बढ़िया रिश्ता मिला बा, बहुत अच्छा खानदान बा, बहुत अच्छा परिवार बा और बहुत अच्छा लड़िकवो बा। चला भैया, भगवान की कृपा से मिली तो गवा नीक घर दुआर, तब घर वर बना बा भैया पक्का कि नाय? ये माई, चार भाई हैं और पाँच महलिया बिल्डिंग बनवाए हैं। चार भाई हैं तो पाँच महलिया केकरी ताईं बनवाए हैं? अरे, एक महलिया मा उनके माई दादा नाई रहते। अच्छा, और लड़िकवा कैसे बा भैया, पढ़े वढ़े बाय, देखे में नीक बा, सुंदर मुंदर कि नाय? अरे अम्मा, लड़िका एतना सुंदर बा, एतना गुणी बा, एतना पढ़ा लिखा बा, एतना संस्कारी बा, यह जान ले एकदम हीरा बा, हीरा। अरे भैया, तब तो बहुत बढ़िया बा, जल्दी फिक्स कई के और बिटिया के बियाह हमरे कई दिया। हाँ माई, परिवार अच्छा बाटे, बार बार अच्छा खानदान नाहीं मिलते, और चट मंगनी पट बियाह करवाई दी। यह जान ले माई, चार भाई हैं, चारों कमात है और पूरा बनवावत चला जात है। बस भैया, अब ज्यादा हेरे या सोचे के जरूरत ही नाहीं ना, नाहीं बार बार अच्छा खानदान नाहीं मिलते। तो बिहान चला जाओ उनके घरे और कहि दिया अपन आइ के देखवारी ओखवारी कइ लिए, वनहु सब देख लिए, हमरो सब देख ली। ओकरे बाद एकादशी ले बियाह के डेटिया रख दिया जाए, अपन जुड़े जुड़े बियाह होइ जाए। ए माई, हम बियाह ना करबै। ई का कहत है बहिनी? हाँ, हम सही कहत हई। हम बड़े परिवार में शादी ना करब, हम छोटे परिवार में बियाह करब। अरे बिटिया, ई का कहत है? छोटे परिवार में शादी किहे से बहुत परेशानी उठावे के पड़त है, बहुत मेहनत करे के पड़त, बहुत कष्ट झेले के पड़त है। हाँ बहिनी, बड़े परिवार में रहबू त जान लिया बहुत आराम मिले। अब देखा, हमरे चार जनी है, केहू बर्तन मांज लिया था, केहू खाना बनाई लिया था, केहू गोबर बहाई दिया, केहू घास काटी लावत है, हाथा हाथ कुल काम होइ जात है। अपन सब जनी मिल बांट के कई ली थी, आरामो कई ली थी जाई के। हाँ बहिनी, बड़ी फैमिली रहत है त पतोहन का बहुत आराम मिलत है, परिवार के सपोर्ट मिलत है। दुखे बीमारे कहियो कौनो हार गार पड़ गया त परिवार वाले सब खड़ा रहत ही साथे। अकेल लड़िका कौन औकात रहत है? अकेल जे रहत बहिनी, वका पड़ोसियो हड़काए रहत है। कौनो वैल्यू नाय रहत बहिनी इकलौता लड़का के। चार पांच लड़का रहत है त टोला पड़ोसी डेरात है। हाँ, हाँ, तोहरे सब जने तो चाहते हैं कि अखैया परिवार में हमार बियाह कराई दिया जाई, इतना बड़का बड़का भंडा में भात बनाई, एक एक भदेला दाल बनाई, एक एक कराहा सब्जी बनाई, और 5 किलो आटा सान के रोटी बनाई। दिन भर यह बनावते खवावते रही। हम बड़े परिवार में शादी ना करब तो ना करब, हमें छोटे परिवार में शादी हमार किहा। मैं तो बनावे खवावे से डरात है, तबे कहत है। ए, और का, हम ढेर ढेर खाना बनावे ना जाबे हुआँ। चल ठीक बा बहिनी, जब तहका बड़े परिवार में ना बियाह करे के बा त कौनो दिक्कत रहे ना। एक ठो छोटो परिवार वाला रिश्ता लाइके आए है। हाँ माई, एक लड़िका बतावत नाय रहन तहका त बहिना, वो अकेले बा, एकदम इकलौता। खाली ओकरे माई यहाँ बस, बाकी न बाप बा, न भाई यहाँ एक्कौ, न बहिन यहाँ। और लड़िकवा कैसे बा भैया? ठीक ठाक बा देखे वखे में, पढ़े लिखे बा कि नाय? कुछ कमात धमात है कि वैसे बा? अरे नाही अम्मा, सरकारी नौकरी करत है। वहू के घर दुआर बढ़िया जैसे बंगला बनवाए बा। और खेती बारी 25 बीघा बा। गोरू बछरू वहाँ ढेर कुल्ले, गाय भैंस के गिनती नाई न, एकदम धने कमी नाई न वकरे। ए जान ले माई, कौनो चीज के कमी नाई न ओकरे घरे। साइकिल, ठेला, रिक्शा, बैलगाड़ी, दुई पहिया, चार पहिया, कुल बा ओकरे खिया। तब तो हेलीकॉप्टरवा हुआ की जान। अरे महाराज, तू तो ना बोलतू तबे ठीक रहा। आ हेलीकॉप्टर कौन बड़ी बात है? करे माई, जब इतना धन बा त खरीदी सकत है। हाँ भैया, उहे रिश्ता हमें मंजूर बा, वही बियाह हम करब। अकेले हयू, सोच लिहू बढ़िया से। अकेले रहबू, तुहिन का सब काम करे के पड़ी। हाँ, हाँ, हम कइ लियब, कुल कइ लियब। बहिनी, जब कुल हमारा ही रहे, तो काहे ना कइ लियब? जवन मन कहे खाब, जवन मन कहे पहिरब, आ जहाँ मन कहे घूमब। अच्छे से सोच विचार लिहू बिटिया, बाद में ना कहू कि माई हमें बतायू नाय है। हाँ माई, हम अच्छे से सोच विचार लिहे है, उहे जहाँ एक लड़िका बा, वही हमार बियाह करावा। ठीक बा भैया, जब एक अकेला ही लड़िका पसंद बा, तो देखा वही लड़िकवा के बातचीत चलावा, पूछा देखा, फोटो वोटो हुए तो कह दिया भेजे, हमारे सब देख ली। ए भैया, तिनची दोबारा चला जाते उनके लगा, अब कह देता कि हमें चार भाई वाला ना, एक भाई वाला रिश्ता बतावा। अरे माई, मैं सबेरही ड्यूटी जात है, हमरे डर लागत बा कहूँ चला ना कहूँ। हाँ, हम नंबर लाए है उनके, रुका हम यही बात कइ लियत है बैठ के। लाओ मलकिन अपन मोबाइलिया तो हम चार्जिंग में लगाए है अपन। 98 96 97 94 93। हाँ भैया, का बात ब्या? छोटे काका जयराम। जय राम भैया, जय राम। कहा, काहे फोनवा किहे हया? काका, यह कहत हई ना कि जौन लड़िकवा बताए रहे, चार भाई रहे हैं, उहवा ना बियाहवा करे के बा। उहे जौन इकलौता लड़िकवा रहा हा, ओकरे बारे में जानकारी बतावा। का भा भैया, तू अपना से इनकार करता है कि तोहरे घर वाले कुछ कहिन? अरे नाही भैया, हमरे घर वालेन का हमका तो पसंदइ बा, लेकिन अब हमार बहिनिये नाई करइया बा हुआँ। उ कहत बा हम बड़े परिवार में ना जाब। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, ठीक बा भैया। देखा, अब लड़की लड़का के जिंदगी साथे रहे के बा, तो उन्हों सबका मर्जी जानब जरूरी हुअत है। हाँ काका, अब जौने मोय खुश रही है, वही में जान लिया हमरे सबका खुशी बा। फोटो वोटो मंगाई दिया, और न हुए तो चला बिहान देखि आई। अरे फोटो हमरे लगा बा मोबाइलिया मा, रुका भेजत है यही लागे। आइगा, आइगा। अब पहिले हम देखी। अरे वाह, ये तो जैसे हीरो एकदम। ला पहिले हम देखी। है ना लिया अम्मा, देखा जैसे हीरो है हीरो। हाँ, तोरे दखिनाही फुराई बड़ा नीक बा लड़िकवा। अरे वाह, जैसे हम चाहत रहन वैसे लड़िका पाइ गएन। हे भैया, लड़िका हमका बहुत पसंद बा। चला यही लागे देख दाखि के बियाहे के दिन बार धै आई। अरे अम्मा, हमका तुमका पसंदइ बाटे, एक दाईं बहिनियों से पूछ लिया। का हो ननद रानी, कहाँ वहरिया मुँह लुकवाए के मुस्कियाती है? कहा, नंदोई नीक है कि नाय? हटा भौजी जा, हाँ, नहीं तो मजाक करत है। अरे हम मजाक नाय करत है, सही सही पूछत है, साफ साफ बताई दिया, नहीं बाद में ना कहू कि हमें नीको नाय रहे, पसंदे नाय रहे, तब हमार कह दिहिन। हे ननद रानी, हमका तो बहुत नीक लागत है, राम धे एकदम जैसे अजय देवगन। हमार बियाह ना भवा तो हम ही कइ लेते इनसे। अच्छा बस करा भौजी, हाँ, बहुत मजाक करत हो तू। हाँ, समझ गयन, मनई मन लड्डू फूटत बा। का भा दुल्हनिया, का कहिस? ए अम्मा, बेटियों का पसंद बा लड़िकवा, आगे बात बढ़ावा, जल्दी डेट वेट धई के बियाह करा, बारात मंगावा। अरे दुल्हा आवे, सूप लइके परछा। चल भैया गड़िया निकाल, चल यही लागे फिर कुल फाइनल कइके आई। आहा, अब हमारा बियाह होइ जाए, एक आध दुइ साल में हमारा चुनुआ मुनुआ होइ जाइए। जैसन घर सोचत रहन वैसन घर हमें मिलेगा। ऐसन लड़िका हम चाहत रहन कि ऐसन लड़िका से हमार बियाह हुए। भगवान हमार कुल सपना पूरा कइ दिहे। दुई पहिया गाड़ी, चार पहिया गाड़ी, वही चार पहिया गाड़ी में बैठ के जाब रोज बाजारी चाट चाउमीन खाए। मैंने जैसा चाहा वैसा मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। हाँ, मैंने जैसा चाहा वैसा मिला सजना, मैंने जैसा चाहा वैसा मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। मैंने जैसा चाहा वैसा मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। अरे बहिनी, बहुत भाग्यशाली है, जौन अपने मन के घर बार कुल पाइ गए है। अब जल्दिए हमरो सपना पूर होए वाला बा बहिनी। जाबै ससुरे, अकेले रहबै, बढ़िया मौज करब, अपने मन के बनाउब, अपने मन के खाब। बूढ़ा है अकेले, बूढ़ा का कवन डेरी, बनाए के दे दे, अब खाए के बैठी रही है खटिया पर। ओकरे बाद पैसा हइये बा बहिनी ढेर कुल्ले, हर हफ्ता ब्यूटी पार्लर जाब, शॉपिंग करे जाब, मेला देखे जाब, बाजारी जाब, चाट चाउमीन खाब, बढ़िया अपने मन के गहना, साड़ी, कपड़ा, जवन मन कहे तवन खरीदब। अरे मैया, मजा ही मजा रहे हमार। हे भगवान, जल्दी बियाहवा हुए हमार, जल्दी ससुरे जाई, जल्दी हमार कुल सपना पूरा हुए। हाँ? सीता का लइगा चोराई, रावणवा के दरदौ न आई। हाँ? सीता का लइगा उठाई, रावणवा के दरदौ न आई। का रे पतोहिया, ई कवन गौनई गावत है? हमरे बिटिया के बिदाई हुअति बाय कि सीता हरन? हाँ? हाँ, दुलहिन बिटिया के बिदाई हुअति बा, बिदाई वाला गाना गावा। ओ मैया तेरे आंचल की मैं हूँ एक गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया। अरे हमार रनिया, तूने मुझे पतोहिया पे क्या बीत रही, बिटिया तू ये क्या जाने, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है। बस करा अम्मा, बना रुआवा, नहीं त मुड़वा पिराई लागी। अरे मोरे भौजी, अरे मोरे भौजी। ना रोवा हो ननद रानी, जा, जा, अब इतने दिन के साथ रहा हमार तोहार। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ ननदी खुश रहना, ले लो आशीष हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ ननदी खुश रहना, ले लो आशीष हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। हे भगवान, लागत बा पूरा खानदनवा आज एक ठो कैसेटिया रिलीज कई दे। अरे भाई डराइवर, कहाँ गया हो? जल्दी गड़िया ला आवा, बैठा के लइके चली। आवा भैया, बैठा, बैठा जल्दी, दुल्हनियो बैठावा। अबहीं हमें एक जगह और जाए के बा विदाई करावे। अच्छा माता जी प्रणाम और सबही भौजी लोगन से नमस्ते। चला बैठा गड़िया में। अरे मोरी रानिया, अरे मोरी बिटिया, अरे मोरी ननदी, अरे मोरी ननदी, अरे मोरी गोइया, छोड़ के हमका चली जाती बाटियो, अरे मोरी गोइया। अब केकरे साथे गुट्टिया खेलब रे मोरी गोइया। रे मोरी रनिया, रे मोरी सुगवा। बस करा अम्मा, अब ना रुआवा, गई बिट्टी अब अपने ससुरे। टाटा, बाय बाय, बाय बाय नंदुआई, बाय बाय ननद रानी, बाय बाय। अरे जीजी, पतोह त बड़ी सुंदरी पाए है। आ देखियो ललका बहिनी, नजरिया न दियो हमरे पतोहिया का। अरे भौजी, जल्दी लई जा, अपने पतोहिया के बक्सा वक्सा में बंद कर, ताला लगाई दे, नहीं ऐसा ना हुए ओकर पेट वेट झराई लागे, नजरी लागी जाए। जा बुआ, तू का जानी कवन मजाक करियो। अब बहिनी, वैसे तू कहती नहीं हऊ, हाँ नहीं तो अब नीक बा त का कह दिया खराबी बे। अरे बुआ, छोड़ा, हटावा, हंसी मजाक बंद करा। अब दुल्हनिया परछन वरछन करा जल्दी, कब से खड़ी बाय। हाँ, गाओ रे ललकी, गाओ, हम आरती उतारत है। अराती लेबउ हरि अराती सपूरन हो, धेरिया जे परली सजन घरे, सब सुख इहै मिली हो। अराती लेबउ हरि अराती सपूरन हो, धेरिया जे परली सजन घरे, अब सब सुख। अरे जीजी, कब से खड़ियाए है दुल्हनिया का ई घमवा मा, लाई चला जल्दी अब भितरिया का। चला, चला दुल्हन, चला, चला, गेटवा खुला बा, चला, चला, भीतर आई चला। भीतर आई चला दुल्हनी, अब का लजालू। भीतर आई चला दुल्हनी, अब का लजालू। तब तऊ कहियो हम ससुर घरे जाबई। अरे तब तऊ कहियो हम बलम घरे जाबई। बलम घरे आई गयू अब का लजालू। सजन घरे आई गयू अब का लजालू। आवा दुल्हन चला, लइके चली तुहका।